निरहू भैया, चलउ ना, एतना कमावा जाई, एतना कमावा जाई, एतना कमावा जाई ना कि जब लौटा जाई तो जेतना जने देखत है भैया बहिनी लोग, सबके लिए गिफ्ट लावा जाई। लेकिन यार, जे सब्सक्राइब किहे तेक दीन जाई, जे वैसे देख लिया था तेकर ना दीन जाई। नाही निरहू भैया, ऐसा ना करो, वनहू सब्सक्राइब कैले हैं, टेंशन ना लियो। तब ठीक है, जितना लेडीज देखे वाली हैं, हमरे ख्याल से सबके लिए एक ठो ब्यूटी पार्लर वाला जौन किट आवत है, ले लीन जाए, सब बढ़िया मेकअप कराएं। और मर्दन के लिए का लीन जाए, बीड़ी उड़ी ले लीन जाए का रे? नाही भैया, दाढ़ी बनावे वाला मशीन ले लिया जाई। हे निरहू भैया, हे बीड़ी उड़ी के नाव लिहो ना तो अम्मा लाग गए। तनी देखो यहूँ कहूँ गुटखा पानी मिलत उलत है। यार, मिले के तो मिलत होई, लेकिन मांगा कैसे जइबे? अंग्रेजी इतना आवत नहीं। बीड़ी का अंग्रेजी में काव कहत है? हैं? गुटखा उटखा का ये मांगा।